बदमाश हैं, डाकू। हाँ, का नाव है? ददुआ। ददुआ, ददुआ एक पदुआ है। बिना उनके मिले काम ना हो सकत, तुसे बड़ा है वो। कहो। काहे से? भुलाइ गया जो एकदम अपने सब एक खेदे रहा। हम बरसाती डाकू, पुलिस का हमार चप्पे चप्पे पे तलाशी है और हमका पकड़ब का, हमें ढूंढब भी नामुमकिन है। बरसाती नहीं, कहवा पलाकी डाकू है। का कहा? प्लास्टिक? अरे नाव बरसाती डाकू है। और बताओ आगे हाल का है? सरदार, एक जने अपने गिरोह में और शामिल हुआ चाहता है। अरे हाय केहू आपसे के ना पुलिस उलिस के मुखबिर हुआ है? ना, पुलिस के ना, हमें चोरे से देखात है। तो बुला लो ओका, चोर है तब जमे, बुला लो ओका। लेकिन कहूँ ऐसा ना हुए चोरिया तोहरन सथवा कइले। अरे साहब, हमरे सब लगे है का हो? जौन अमीर से लूटा जात है, गरीब में बांट दिया तो का बचत है अपन भाई के? अय्याशी वाली जिंदगी है। बुला के लेके आओ। ठीक है, बैठा फिर यहीं, हम बुलाए के लाई। हाँ, बुला के लेके आओ। सरदार से मिलाई तुमका। चला सरदार से मिलो, तो सरदार कौन है? सरदार में सरदार। सरदार यहाँ आएगी। अरे करवा कैले कि ना कइ पाए? अब अंदाजा जाए तो पता लगे नहीं। ये का बा, ई? ये पहले ऐसे किस्मत आजमाई जात है कि तू गद्दारी तो ना करबा। का नाम है? हमार? वो है सांभा। सांभा। कामगीर है। पहले एकर शपथ ग्रहण कराओ। चला भैया, शपथ वपथ लिया, तो जूता चप्पल लेगा। यार, झोल का तो तौल ले ली। हाँ, फिर एकदम हिकने तो लिया, शपथ ग्रहण करा। चला। हाँ, बैठा, गाड़ी खड़ा हुआ। जहाँ कहा वहीं खड़ा होइए। कैसे लीन जाए शपथ? ऐसे हाथ फैलाओ। ऐसे बोला मटिए पे? मटिया पे ना आया तो बतौबा हुआ गोबरवा पे। ऐसे कह के शपथ लिया। चला ठीक है, हम शपथ लेते हैं। का कही? हमारे गिरोह में अगर काम करना है तो ईमानदारी से करना है। ईमानदारी से, एकदम ईमानदारी से काम करेंगे। हाँ, यस ना कि हमें भाई नस काट दिया, जानता है? हम अच्छे अच्छे गुड़ा दे। तो बात तो ठीक है। चार पांच मर्डर ना भया ऐसे। तो कसम कहाँ देवाओ जाए हो? सरदार, ये अपने खपड़िया धरवा देवा देते हैं। अरे राजू, नहीं तो जना सरदार स्वाहा। नहीं तो स्वाहा कैसे हो जाए? हाथ जोड़ा पहले, बंदूक को हाथ में से लियो, यारी मुँह करो, यारी, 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 यारी। मैं कसम खाकर कहता हूँ। मैं कसम खाकर कहता हूँ। जो काम ईमानदारी से करूँगा। जो काम ईमानदारी से करूँगा। डकैती हर जगह डालूंगा। डकैती हर जगह नहीं डालूंगा। नहीं डालूंगा। तो हम जो कहते हैं, तौन सुना, यह शपथ लेबा, तुम्हें निकाल देंगे। शपथ लिया फिर से। तो पूछत ही। हाँ, मैं ईमानदारी से शपथ लेता हूँ। मैं ईमानदारी से शपथ नहीं लेता हूँ। नहीं ले। सरदार, कोनो काम कराने का मार दी गोली। लड़का मार के दाग दी इसे। यहाँ, यहाँ। अब सही सही बोला। चला ठीक है। हाँ, अब मैं जो काम करूँगा ईमानदारी से करूँगा। हम जो काम करेंगे ईमानदारी से करेंगे। और डकैती सबके घर में डाल देंगे। डकैती सबके घर में डालेंगे। जरूरत पड़ी तो। जरूरत पड़ी तो। तू का अपने सड़वानी घरे डकैती डाले के पड़े। जरूरत पड़ी तो सरदार को मार देंगे। हाँ, रद्दम। इनका हमें लागत दगाई डरिया देते हैं सरदार, बंदूकिया मुरझाओ जाती है, ठास चले जाती है। हाँ। माफ कर दिया, गलती हो जाए, हम जो कहबा वह करबे। डाले पड़े डकैती? हाँ, डाल देबे। हाँ, तो ठीक है। चला। चला फिर। अरे बख्तावर। हाँ सरदार। अरे ई बताओ, कुछ नाश्ता पानी होए, दोपहर होइगा बाटे, कुछ कि भूखे ऐसे मरबे रहे? चेलवन के सरदार भेजे ही। हाँ। गा है, यहाँ तो कुछ मिले ना। हाँ। एक ठो होटल रहा, वहीं कहीं जा समोसा ले आओ, दो बोतल पानी ले आओ। अच्छा, चलो ठीक है। तब तक तसल्ली रखा तो जैसे हवान कुकुरों की तरह भुखान है हमार। अरे पेट में चूहा कूदत है। चूहो तो ना है पेटवा में। ना, चूहो तो ना है ना। नहीं, लाओ, यही माँ के एक गोलियां ऐसे ठास दी, ओके बाद देखी। नहीं, अभी नहीं, कुछ नहीं। मार जाने जीव नहीं करता। बैठ जा सरदार, फिर नहीं तो मर मुरा जा, बड़ी दिक्कत हो। ओ, बैठ जा आराम से। बड़ी तेज भूख लागी है। हाँ, तो वही छाया में जाके बैठा, वही अपने अड्डवा पे। अब्बे मंगाई। कौन अंडवा पे? अंडवा पे नहीं, अड्डवा पे। अच्छा, मैंने कहा था अंडवा पे। अंडवा नहीं बतौआ, डंडवा बैठबा। चल भाई, बैठा थे तो भाई इंतजाम करा। जस तहार सरदार हैं, मन भुखाई जात। अरे भैया हो, इतनी दूर से चोरी डकैती कई के आवत है, भूख न लाग जे? हराम के धन खात है, हाँ। फोर के निकरत है, भूख न लागे? ने कई जगह करे हैं आज तक डकैती? डकैती एक गिनती ना, हम अपने ससुरारी तक डकैती डरवा दे ही सरदार से। हाँ। पकड़ा गए कहूँ, बस मैं डकैती न डरवाया? ससुरारियन पकड़वा दे रहे, मलबे तुराई गई। हाँ। और क्या? अच्छा। लेकिन एक आध दिन का सरदारवा हमार मार डारा गा, दोनों पकड़ा दे रहे हैं। ये तो हम दूसर गिरोह बना ले हैं। इनका का तो एक आध दिन हमें ठोक दी सरदार। यार, ठोक देते तो मजा आई जात। एक एक लगे बहुत जवन धना लूट लूट धरे हैं। ओके सरदार हम बन जाब और तोहार तनख्वाह और बढ़ाई देबे। तनख्वाह हम रखब, आगे हम बनब, हम ठोकब तो हम बनब। ये बात करबा ना, तुहिन का हम ठोकवाई दियब सरदार से कही के। पहले हम सरदार का ठोक दी। हाँ। ये हमार तोहार चले। तो तू हमहू के ठोक देबा, मतलब सबसे बड़ा सरदार तुहिन बन जाबा। नहीं यार, चलत पहले तुहिन रहबा। हाँ। धीरे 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 चले। कौनो नवा बला के लउबा, हमहू के ठोक दे। तो तू सरदार बन जाबा। नहीं, नहीं, नहीं। अबहिन तू समझ ना पाया सरदार का। हाँ। बहुत बढ़िया मनइया है सरदार। जवन कहे उहे सुना, जैसे कहे हैं सड़ोहिन के घरे में तोहरे डाका डारे का। हाँ। तो तोहरे सड़ोहिन के घरे में माल पानी है कुछ? अरे बहुत माल पानी है। हाँ। अबे परसों का रहे हैं, चोरी करके आवा ही हुआ। का चुरा के लाया जवान? आलू एक बोरिया। हाँ, मारब एक हाथ सही हो जावा, ई का हुआ? आलू को एक चोरी करब। तो यार कुछ तो चोरी करके लेके आए, आलू ऐसे का भाव आ जानता? आलू हमार सरदार खाबे नहीं करते। तो का? उनका अंडा चाहिए, मुर्गा चाहिए। आलू कबो हम खाए नहीं न, का जानी। आलू देखे न होइहैं, वे कौन सरदार हुए? पैसा वाली पार्टी है, ऐसे मनई थोड़ो है सरदार हमार। चला ठीक है, आवे नाश्ता मंगावत हाँ, 1 घंटा होइ गया बैठे बैठे। सरदार के आवे के टाइम होइ गया है, नहीं तुहूँ मारा जाबा, हमहूँ मारा जाब, बस चुप रहा, उठ लिया अभी यहाँ से। ठीक है, चला देखी नाश्ता पनिया लेके आवत है कि ना है। चला। चला आओ। ए, तोहरे सरदार ऐसे सोवत है हो? हाँ सरदार, हमरे ऐसे सोबे करत है यार। हाँ। का जनी मारे कहत रहे, मर मुराए त ना आइ गए सरदार हमरे। सांस चलती है यार, मर मुराए गए, हमें लागत है इनके पेट सरदार। झरत है। अरे आवा ना, समझ ना आवा। आवत है सरदार। भूख के मारे पेट में बहुत चूहा कूदत है। सरदार, एक ठो चूहा वाली दवाई आवत ले आई दी, खाई लिया। तू जौन है इसे कर, ये सोचबा हमरी ताई। अब तुम तो कहा था पेट में चूहा लोटत है। बड़ी देर लग गए, कहाँ गए सब? ओढ़क गए ना, घाई लाग गई, सारी रतिया तो डकैतिया डारी गए। ओढ़क गए। हम तो जानी मर गया जौन में लटका। नहीं, मरा नहीं भैया। ये सारी की सारी रात डकैती डारे के बाद ऐसे तू तो रहा था, तू कैसे ना सोता है? हमरे नींद ना लागत सरदार। हाँ। हम एकदम सतर्क रही थी, अब्बे कहूँ से पुलिस उलिस आ जाए, मार दिए गोली। ये आओ, पहले बात सुना। हाँ, बताओ सरदार। तू वही वाली रहा। ये बताओ, ये जौन कहा था सराजी है कि आलू आलू लेके आवा रहा, तो कहो एक चीज बताओ, इनके वहीं ना डाल दीन जाए डकैतिया, सराजी अखियाँ? सरदार, इनसे हामी त भरायन रहा। हाँ, भाई कसम दवा दे रहे हैं। हाँ, तो इनसे कह दिया चलें लेके फिर चला हम। बात करके देखा, का कहा था। सुनता है? का है बतौबा? जो सरदार से कहे रहा, तोरे सड़ोइने अखियाँ डकवा डारे का। का कहे रहन, कब? सपतिया लेत के कहे ना रहा। कब भैया, का कहे रहन? सही सही बोला ना, हम एक एक गोली फांस दिए, निकल जाबा सट्टा से तू। देखा था, हमरो लगे है। का भाई बिगड़ी बिगड़ा तुम्हें दादा, हमार एकदम नई नहीं है, एक ठौर धरा उड़ी जे चनपटिया तो ऐसे है। पता नहीं कितनी मर्डर ना भया है। हाँ, वही लायक है यो है तो। हाँ। आज सरदार कहा था है? का कहा था है? ये कहा था कब हम शपथ ले रहे हैं? शपथ ना ले रहा है? अरे सरदार जी, कहाँ शपथ ले रहे हैं हम? डकैती डाली जाए कि ना, पहले का बताओ। डकैती जहाँ कहा थो डाल दीन जाए। तो चला फिर वहीं प्लान होए। कहाँ प्लान होए? तोरे सराजी खिया। तोरे सराजी खिया। का हमें सराजी को उठा के लावे का है? नहीं। हाँ। आलू चुरा के लाए, जो 2-4 कुंटल और होए, सब आलू उठा लावा जाए। आलू? चला ठीक है, सरदार, ये कहाँ? नाश्ता आ गया, नाश्ता कर लिया। अच्छा, अच्छा, बुलाओ, लेके आओ। लाओ यार, जीव निकल जाता है। सरदार, तू तो जैसे गाय भैंस ठारा हा चिल्लाता, लिया मुँह लगाए पिया। पहले पनिया लेबा कि नसो देबा? ले आ। भाई रे, बड़ा वजन है। सब वही रहा, भुखान हा। कहो, ई बल्टिया कहाँ से उठा लाया? गएन गौना मा, हाँ। एहरी ओहरी देखेन केहू रहबे ना भवा, हाँ। बल्टिया लोटवा उठा के लेके सब भागे। और तो देखिस तो नाय? केहू देखिस नाय। 50 रुपया के तो बिकाबे करे, 15 मिला के 65 वाली ले आ जाए। बस ठीक है। का भाई? का लाया? कटहर खाबा? कटहर? हमें वह कटहर कौना दे दा। मुसरवे ले ले, हाँ? ले आवा, मुसरवे ले लिया, ले दे दिया सरदार, इनका ले ले। देखी पहले लाया। ले। हाँ, मजा आइ गए। का ढकरा ता, कौनो गोर ओर उठा रही गा? अब जाए के कुछ तसल्ली भे पेटे में। हाँ। अच्छा, ई बताओ, रास्ता में पुलिस उलिस तो नहीं ना? चौकी उकी तो ना है ना? चौकी यहाँ है। मेन बात धमलिया थाना लागत, बगलिए है। और यहाँ जाबा साहेबगंज चौकी। और तुहे कत्ती काट के वैसे चले के पड़े धर्मगंज होते हुए। वह जंगल है कहीं। ठीक है। अरे जल्दी जल्दी खा रहे, जैसे जान पता कबो पाइन ना रहा। इनके कहानियाँ सुनते ही चौकी आए, सारा पुलिस मर गया है, केहू आए नहीं। तो कैसे चला जाए अपने सही? तो आसाने होइ गा है अपने सबही का। सेवाने सेवाने ऐसे निकरा जाए, हाँ, जैसे नागिन चलत है, नागिन खान चले का है। अब पहुँचेगा अड्डा पे। हाँ। कहाँ? अंडा पे? अंडा पे नाही, राजू नाई के अड्डा पे। हाँ। मजा आई गया जवान। ये सरदार हैं। मजा आई गया जवान। मजा आई गया जवान। हमें लागत जिंदगी में कब्बो समोसा ना खाए रहे। कैसे सरदार है? पानी पियत के खोदे निकला नहीं, भात से मारम मोहन पे तोरे हम। किंचा टाल ली, किंचा हजम हो जाए। बाल्टी में पहुँच चला गया तो? तोरे महक जाए, हाँ। यही वार का भर से। दिखाई स्टाइल? नहीं, तू रहा दिया। जाने? हाँ। वो इलाका में तो जरूर चलता है, हाँ। मैं सड़वाने के इलाका में। हाँ। वहाँ एक ने बदमाश है, डाकू। हाँ, का नाम है? ददुआ। ददुआ, ददुआ एक पदुआ है। बिना उनके मिले, हाँ, काम ना हो सकत, तू से बड़ा है वो। ओहो। काहे से? भुलाइ गया जो एकदम अपने सब एक खेदे रहा। हाँ यार, तू खेदे रहा बल भाई यार, जाने सांस फूल गए दौड़त दौड़त। तो सरदार एक काम न कीन जाए। हाँ। उनसे बात कर लीन जाए। हाँ। आधे आधे सौदा तय होइ जाए। चला ठीक है, तू बात कइ के आओ, और हमका भी ना बताए, काहे का हमार उनके पुरानी दुश्मनी है, हमें ना बताए। तुझसे बात करी, अगर बात बन जाती है, तुमसे सौदा तय कइले है, तीन हिस्सा अपन, एक हिस्सा उनका ही। और जैसे न माने सरदार तो? देखा, बात कइके देख लिया। भैया, हम पहले उन्हीं गैंग में काम करत रहेन। तो ठीक है, तुहिन बात करे फिर। चलो। लेकिन नहीं, काम तू बात करत रहेन। हमार उनके बिगड़ गया है। तुहार माइंड ज्यादा काम करे, तू अपने हिसाब से बात कर, जाओ। जाते ही सरदार अगर न मनिहे ना, मार दिए गोली। देखा, लेकिन अगर आदमी इनके लगे ज्यादा हुई तो खतरा हो जाए ना, ई दिक्कत यह है। पिछवाड़े से मारब ना, सामने जाए के ना है। सरदार के जितना चेला है, पिछवाड़े से नहीं, सीधा सीना पे वार करते हैं, सीना पे। सीनवे पे कहा मार दी जाए के। हाँ, लेकिन ना सहे दो चार छठो कारतूस। तो ठीक आ जाए। धड़ाम धड़ाम मारे बिथराए जाए। जा फिर तुरंत, तुरंत जाओ। रखे ही, जितना कहा उतना खा लीजिए। तुरंत जाए के पता लगा के आओ, जाओ। सरदार ये उल्टे बोला थे। हम तू सबसे आया हा गैंग में, मारे आ कचर पचर मचा। तू अब से लड़ जावा तो बाकी कहाँ डकैती डाला जाए। कारतूस के बात करता है, कारतूस हम कहा थी रोज लेके आई थी, रोज खाई थी। ये गुटकवा की बात करता है, गुटकवा के। तो ये सीधा बतावा करे, हम थोड़ा कंफ्यूज है, कहे नशा पत्ती करित ना सरदार हम। जा, कारतूस से बताओ ता। जा, तुम्हें देर ना करा, बात की आओ। चला ठीक है, हाँ, टाइम निकल जाती है।